खा लिहे, पानी वानी पी लिहे, पेट भरिन गई। ना होते तो ई में ये खटिया वटिया बिछाई देइत, रेस्ट करतू। का पता बहिनी कहिन दिए कि रेस्ट नहीं करे के टेम है, अब हमका चलाई दियो जौन है कि अपनी नंदा का लइके आने आए ना। हाँ, हाँ, काहे नहीं छोटकी भौजी, जौन है यही खटिया में बिछाई दियो, गद्दा वद्दा डार दिया बढ़िया। सुना है कि पंखा भर्राहटा आवा है, तो वही कहीं लगाई दिया, अब आराम करी, आराम से सोई जौन है कि। अब यही ठाई परमानेंट हमारा गद्दा डार दिया, 8-10 दिन तो रहबई करब अब्बई, वही पंखवा दई दिया, आराम से थोड़ा आराम करी 8-10 दिन, आ भौजी के बनावा नीक नीक खाई। 8-10 दिन? चलो, करत जाओ 10 दिन सियावा। नंदई काका मा रही त नंदवई आए के बैठी गए। पंचा त सोचा रहा, चलो पंखा फ्री होई जाई, लगाए लगाए बढ़िया भर्राहटा सोउब। का करी बहिनी होरी, हमार पंचन के पूरी गर्मी के दिन यही तना बीती है बहिनी। हमार पंचन का तो सुख है ही नहीं ना, नंदवई नंदन का सेवा करे रहा पूरे गर्मी में। बाकी भैया बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावत जायो। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो।